लंबा घान मारे ही, अब घरे से 2-4 दिन पहिले निकरब ना भैया, देखी पहिले कितना पाए। खुद देखो साला, 25,000 में 5,000 दिया हमको। रुक, अभी तुझको बताती हूँ। भगवान के दया से एक बेटवा बम्बई में कमात है, बिटियो के पढ़ाई लिखाई, बिटिया कहत घरे से जात है बाबू नाइट ड्यूटी करे, लेकिन 4-5 घंटा जात है रात के, 10-11 बजे चली आवत है। पैसा उइसा लागत है, हमार बिटिया कमाए लाग। चला, कौनो बात ना आया है, अच्छा संस्कार है। अरे का बिटिया? हाँ बाबू। का हाल है? ठीक है। कहाँ? ले अच्छा, बाबू। खदिया के पैसो जौन मांगे रहे तोसे? हाँ, 2000 है, एका रखा अपने पास। दू बोरिया लावे क्या है? और बाकी एका सब अपने पास रखा। हाँ, एका अपने खातवा में जमा कर दे। हाँ, काम परे बता दे। हाँ, ठीक है, ठीक है। तहा खर्चा बर्चा से निकल जाए, 2000 बा। ठीक है। कहत है ज्यादा रात बिरात न घूमा करा। बिटिया। हाँ बाबू। इतनी हल्ला उड़ी बा, हाँ। सब डोन डोन कई के जानती है? डोन ना, ड्रोन। अच्छा, ड्रोन। हाँ। तो आजकल इतनी हल्ला अफवाह उड़ा बा, यहाँ होरी उड़त रहे, ओहरी मनई ओकरे पीछे भगिनी, यहाँ होरी घर साफ कर देंगी। यह चीज से बचू, ना भियान कहीं फलानो के बिटिया चोट्टिन है। अरे नाही बाबू, हाँ, तोका पता है ना, हम नाइट ड्यूटी करी थी। हाँ, ओका हमका पता बा। हाँ, तो चला देखा, खाना वाना देखा। हाँ, खाना वाना खा ली, भूख लाग बाबू। हाँ, ठीक है, ठीक है। चली देखी भैंसिया खात में आई बे का, एका का दिक्कत होई गे? अभी तो खात रही। हाँ, का होई गे? अरे होत देखा, घरे में छोरा बाहर ढिढोरा। जब इतना माल हमरे घरे में परा है, त काहे बहरे जाए दौड़े? भैया बम्बई यहाँ और माई घासी गई हिन, बाबुओ ना यहाँ। एक काम करी, एका पहिले पार्टनर बुलाई, तब एका जल्दी से लई जाई। अरे बाप हो, इतना दिन गिरानी चलता है साला, जवन चोरी करा उहो खतम होइ जात है। गाँव बड़ी हल्ला उड़ी है ड्रोन वाला, दिमाग कौनो ना काम करता है, कैसे पार पाई हम एका? सब सारे घरे में ताला लगाए लगाए सोवत हा। बड़ी दिक्कत यह है, नवरात्रि नजदीक बाटे, अब पैसा जेबी में एक ना बनाए न। कौनो तरह जुगाड़ बनाई, हल्ला मचाई, देखात ना आइन मोनालिसवा। जब से 5000 दई दी नहीं, उ लागत है भुलाई गई साथ। आवे त आज इनका बताई थे। आज तो कुछ लंबा घान मारे के पड़े, नहीं एका जान ले कि हमका परदेस भागे के पड़े। बाबू हमरे कहन कतौ जाया जिन। अरे खाए बिना मर जाबे हम। हे भगवान, बहुत निक कहा हो तू, ई अफवाह उड़ाई के। आ जान ला गाँव के चोरन के त मजा ही मजा होए तब तो। का हियाँ हो? बैठा गप्पा छाटत है। गप्पा ना छाटत है, तोका 5000 रुपये का पा गए, तू गायब होई के सिखाए के। अच्छा। लेकिन एक बात है, नवरात्रि बैठबू खड़ी जिन हुआ। आए के देख जाए कहीं बगिया में का करता होता। अच्छा, ये बतावा, 5000 काहे हमका द्या है? 5000 ना का देबे? प्लान के बनाए रहन? प्लान तू बनाए रहा। आइडिया के बताए? तू बताए रहा। 10,000 होई गई। हाँ। के आगे का सबसे घरे में घुसुरा रहन? तू घुसरा रहा। 20,000 होई गई। हाँ। बची कितना? पाँच। अम्मा का 15,000 लेबू, पाँचे बची होमे तोहार। तहार दिमाग बहुत तेज चला, जान लहा। लेकिन एक बात बतावत ही, पूरे गाँव में हल्ला उड़ा था। चोर चोर आवत हाँ। रात की सब जब वह कहती ड्रोन देखान, अब पूरा गाँव खाली। पूरा गाँव खाली। अच्छा, बाजी मार लेथन गाँव वाले सब। एमे तो चोरे चोरे ज्यादा ई वाले यहाँ मिले जाते, खदेरा जाते, "चोर आइ गया, चोर आइ गया।" लेकिन एक आइडिया हमरे लगे और है। का जानती है? जल्दी, जल्दी। चले होए, जेकर जेकर घर देखे के, झुल्लुर काका तोहरे बाबू, ओ घरे अकेले सोवत हैं। अब वहाँ कहती मामा, मामा अकेले सोवत हैं। मामा घरे सब परदेस हाँ, मामा बचेन अकेले। कुल मेहरारू गहना धरे यहाँ। कुल मेहरारू गहना धरे यहाँ। अब किनारे जौन घर बा विधायक का, इनका तीनों जने टारगेट करे के है। इनके माई बाबू एकदम बुढ़ाई नहीं ना देखा। प्लान हम बनाउब। गाँव से हल्ला मचाई के इनका बहरे हम लई जाब। उही के दौरान हमका तोका काम कई दे के है, ठीक है? अच्छा, हल्ला तू मचउबा, चोरी हम करब? चोरी, दोनों जने साथे गायब। या कहती, हाँ, या कहती हल्ला उड़ाए के उनका बागी में लइ जाब, ठेल देब, या कहती भाग के आवे के है। ठीक है? ठीक। चला। है। उठा, अब निकरा। अब खाली कौनो तरह आइडिया लगा, पकड़ाए जिन। तू ओके जा, हम एके जात ही। मिली थे उनका सबका। हो देखा, जो ना रे बताओ, कद भुला गए। हे, हे, हिंगा आवा, हिंगा, हे, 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 हिंगा आवा, हिंगा अब का बात ना, चिल्ला जिन, ना जान लफड़ा होइ जाए। अरे, हम कितना बरे आ रहे हैं, बताओ, का भुला गए। क्यों मर गया का? तो मरी नाय गवा। का भा? कहत रहे ना, हाँ। हमरे बाबू 20 बोरी चाउर रखे हैं। अब केहू है ना। भाई रे, केउ सोचबइ न करे घरे में। केहू ना है। केहू ना है। तबे तो उ भुला लेकिन एका जान ला, हाँ। पकड़ा जाब तो हमार नाम जिन बताऊ। ना, तहार नाम तू अपने कहि दू, बाबू हमका पायल बनवा के रहन बेचे। वो तो होशियार है, कुल मजा तुम्हार बाप, नाम लगउबा हम फिर आधे ज्यादा हम लेब। ना, इतना है, हमारा चीज, ना, चल, हमारे ठीक है, तोहार चीज है तोहरे। कल्लू आवत है, कल्लू। चल का हमरे साथे? अरे सब अंदर कइले, सब खटियो उटियो सब हटाइले अंदर कइले। एहम भगवानो परेशान के हैं, चोरो परेशान के हैं, मारे यहाँ नरक मचाइ दे हैं एकदम। अरे सब समझिया भैया, हाँ, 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 हटाइ ले, हटाइ ले, सब हटाइ ले, सब हटाइ ले, भगवानो आवत हैं भैया, बड़ी परेशानी बा सारे कहाँ। अरे जवन नई नई साड़ी होए, ओका भुइँ में गाड़ द्या, चोर निकरा, हाँ, इतना बड़ा बड़ा सारेन। परेशान करके धइ दे हैं एकदम। हर सीजन ये में यही हो सरवा, जब धान एक सीजन आवत है, कत्तो मुड़कटवा निकल गए, तो कहीं चोटी कटवा निकल गए, फिर चोरव निकल गए अब की बार। बड़ी परेशानी बा सारे कहाँ, जिंदगी ऐसन बीते हमार से का। रे सरवा, ई तो चली देखी भुसौलवा में जवन गहुआ धरे रहे बा कि नाहीं। अरे सरवा, ई तो बतावा सारे के हमार गोहूँ उठाए लइगेन भूसम से। अब बतावा, अबे त सुनात रहन सोना चांदी लूटत हा, अब गोहुओ चाउर लूट लेत हा मनई के बतावा। अब भुसवो देख उठा लइ जा सारे, भुसवा ना लइ जात हा ये। चला देखा तही हो। अरे राम हो, एस अत कइ देहे आज चोर ओर कुछ पूछा जिन भइया। 2 बजल जागा, उन्हन कैसे पता रहा तबे तक जागा था। और जैसे 10 मिनट होत बा, भूसम से गल्लई चोरी, गेहुँए चोरी। हमका त लागत गाँव के चोर हाँ ये सब। ऐसे त होइ नाहीं सकत। अरे भइया। का भइया विधायक? हाँ भइया। किस परेशान है तू यार? अरे काहे ना रही भइया, पूरा गाँव परेशान है त हमहू परेशान है। हाँ यार भाई, तो बात सही है। हाँ। जानता भइया? हाँ भइया। भगवानो हिम नरक के यहाँ यार। उ तो है, देखत त है। जब बरसे के इनका तब त नाय बरसेन। हाँ, धान झुरान जात बा, खेते के जा देखत धान झुरात बा, आ घरे आवत घर झुरात बा। बिल्कुल। चोरन से परेशान बाटी भाई साहब। उहे तो भइया, महू बहुत परेशान है, का बताई। त कहाँ चोराई उराई घरे में गेहूँ चोरी हो गया? हाँ, अब हाँ, विधायक भइया, जय राम। अरे भइया, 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 जय राम। का भइया? अरे यार, हम तो आज अतियम जाने भाई। हाँ भइया। हम सोइ गए 2 बजवा। 2 बजे। और 10 मिनट में देखा तई हमरे भुसौलम से गोहूँ सार सब गायब होइ गए। अब बतावा। लेकिन जानता है, ओधने कैसे पता कि ये सोइ गएन, 2 बजे सोवत हन? ई हमका लागत है गाँव के मनई है। उहे मौक लागत है भइया। सही कहा था। अब एका पता लगाऊ आज। एका पता लगावा न परे भइया, नाहीं अबे तक 2 बजे तक सोवत रहे ना, हाँ। अब और देर तक जागा। नहीं, अब 5 बजे तक जागब। रुका, रुका, बैठा, पहले बताओ ते, रुका। जाने भइया, हाँ। माल लेका पता 100% लगावे के परे। काहे के कल भइया खिया भा, परसों हमरे खिया हो जाए, नरसों तोरे खिया हो जाए, पूरा गाँव तो बर्बाद हो जाए इमे। बैठा, ए यार, बैठा, बैठा। बहर चोर ना, सब गाँव में चोर हैं, जानता है? हाँ, चली देखी, चोरई खिया गेहूं द कहाँ चोराइ लेहन। बड़ा अफवाह फैले बा चोरी ओरी के। अरे का भइया, कैसिया का करता है? अरे जय राम, हम तो सुने तोहरे खिया 10 बोरिया गेहूं कौनो चोरा लेहन भुसौल से। भुसौलुआ से चोरा ले गए। भुसौलुआ से रहा, कैसे चोरा ले गए? अरे काका, आवा है, कुर्सी लाओ भइया। देखा, एक बात है, जानता है? हाँ, काका। आजकल चोर हमरे कुछ समझ में नाहीं आवत है। सही कहा था, पहले जानता है? चोर रहे काका। सुना पहले, हमरे सबके लड़कइया में काऊ रहा, हाँ। जब चोरी ओरी होत रहा ना, हाँ। तो पहले से चिट्ठी देत रहेन। हाँ, हाँ। घरे चिट्ठी दे दें चोर के, फलाने घर हम लूटब। हाँ। सही कहा। फला दिन के और यह तारीख के। हाँ। ठीक है? हाँ। और टाइमो दे देत रहेन। हाँ। जाने? हाँ। लेकिन आजकल कुछ समझ में ना आवत है। सही कहा था। समझत है? हाँ। ई, और सुने का ड्रोन ओन यारे? हाँ। ड्रोन व्रोन हमका ना मालूम है काका, लेकिन हमार भुसौले में अरे गोहूँ जब रतिया में का भा? अच्छा, एक बात बताओ काका, ड्रोनवा कैसे मालूम है कि भुसौले में गोहूँ धरा बा? बात ठीक है, रतिया के हम सोवत रहे। हाँ। और जैसे देखे मार उड़त रहा, सब कहेन, "यह गा, वह गा, यह गा, यह गा।" हमरे कुछ समझ में ना आया, ये हल्ला उड़त है। लेकिन काका, ई बतावा, हाँ। परेशान हम सब यही के लिए बाटी कि कैसे वो, मतलब कि चोरन पता के 2 बजे तक सो जात हैं। बात ठीक है बचवा, देखा हमका तो शंका बा कि देखा ई चोर अरे काका, गाँव देश सब केहू भले मिल गया। अरे भैया। जय राम, जय राम, जय राम, जय राम। अरे। जान ले, पूरा आरी बगल के गाँव, काल त फलाने गाँव 9 बजे फाट परा रहा है। हाँ, उहे त बतिया इनका सबके बतावत है हम। अब इनका जान, हम तोहार सुने भाई साहब, हमरे खाना नाय उतरा है। अरे भैया, हम और जान ले अब बतावा, भूसा में बेचारू मुंह धरे रहे इनका। टीम बनावा, बहिरे कितना हुई, हाँ। जब साथे सबके चला। सही है। हल्ला पहिले से आइ के सबको बताइ दीन जाए। हाँ। हल्ला जिन जिन मचाओ। जौने कहती रहा, जे बताओ, वही कहती फाट परा जाए। सही, चारों सही कहती घेर। हाँ, हाँ, ई बात, ई बात। सही। बिना देखा टीम बनाए कुछ होए ना। सही कहा था। समझता? हल्ला मचउबे, चोर भाग भाग जाते हैं। अब जानता ये है? जान ले, अपने अपने घरे में सबके सतर्क रहा। हाँ। भैया, तोहरे घरे में देखे बहुत कुछ है। नहीं, हमरो बा। हाँ, तू हम ओकर ताला लगाई दे आज। विधायक, सबके आपन आपन जोगवत जाया। सतर्क रहा तनी। हाँ। ना? गा रहे तोहरे मलकिनी आए रहे, हमका बताइन, अबे परसोइये सोनारे खियस 12 तोला गहना लेके आइन। असल में बेटौना के बियाहवा फाने है ना? इका जान ले, जहाँ रखे ना, भुईं गाड़ के, हाँ। रात सोवे लागे, कोई दुआरे धइ देवा करा। नहीं तो भैया धइ देवा करा? हाँ। अरे। का धइ देवा करा यार? दुआरे धइ दे भाई। जहाँ सोवा वहीं धइ दे। मने चोर अगर हिले घरे मिले बन बनाई के। हाँ, हाँ, और का? मने चोर जवन आए पेटी बाकस देखे, हाँ। जमीन थोड़के खोदे। हाँ। समझता है? हाँ, काका, हाँ। सबके चला। जे देखा। भर के मेहनत कमाई लूट के लइ चला जाए। हम तो बर्बाद हो जाता। हाँ, अरे बर्बाद, बेटौन के बियाहवा तू फाने यहाँ। हाँ। अब एका जान ला, जे देखा सबका बटोर के तब चले। हल्ला मचाया। हल्ला जिन मचाया। हाँ। ठीक है? चला आराम करत जा। अब फिर जब हम, तू देखा, तू बताए, तू देखा, तू बताए। ठीक बा, ठीक। हल्ला मचाओ, हल्ला जिन मचाया। अफवाह जिन है। सतर्क में रहा सबके। एका जान ठीक है? ठीक है। हाँ। विधायक भैया, ठीक है। चलता ही, हाँ? जवन हो देखत जाए। चोर ओर चक्कर में रात, अरे राम हो, बनिया कई दिन बोलाए, आए ना आए, उ का ससुर के नाती कहे, "आइ जा हमार लइ ले गल्लवा।" नींदव लागत है, खाना पीना होइ जाए, रच के घंटा आराम कइले, बहन हल्ला गोहार मते चालू होइ जाए। हाँ। चली देखी कौन प्लानिंग करे हैं। अरे हे, कहाँ हुआँ भागी जात है, हियाँ आओ। अब देखा, प्लान के मुताबिक है, बैठबो, खड़ी ना भई, केउ देख जाए। अब देखा, अब हम चलते ही झूठे हल्ला मचाऊ। अब तू अपने बाबू के भेजा, या कह कि पूरा गाँव के मनई बागिन चला गई है, हाँ। तब हम लौट के आऊ, सबसे पहिले मामा के घरे में मारे के है। ठीक है? ठीक है। उनके घरे में ज्यादा गहना बा। चली? हाँ, जा। हाँ। जा घरे जा, लखा देखा ही ना केहू। अरे काका हो, ए मामा, अरे मामा, ए भैया आवत जा, ए का भा, का भा, का भा? अरे भैया, हम जान ला आज हमार पेट झरत रहा ना। हाँ। जैसे अबहिक सझवा के लोटा लग गए, हाँ। देखा तई हुए बगिया में सात आठ मिला बैठ के पंचायत करत हाँ। भले बोला। पहले चला, चला, पहले झुल्लूर मामा काका के बुला। चलो, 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 चलो। अरे काका हो, हल्ला जिन मचाया के। ए काका। ए काका। अरे काका। अरे कौन है? अरे कौन है? सच भाई सोवा था। अरे का भा? ए काका। ओए जिन का? जान ले, हमरे हिम्मत ना रहे ना, हमरे हिम्मत ना रहे ना, उठाई के पटक दीन होई। सात सात मिला वही बगिया में आई पलान करत हाँ। ये तो धन जवान है। अरे पकड़े के रहा। पकड़े, हम कहे सबको बुलाई, सबको चला। काका, जल्दी, जल्दी चला। अरे दादा, हल्ला जिन मचाया लग गवा। अरे लाठिया हमार। ले, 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 चला, चला। चल तो धन जवान है, आगे, आगे चल, जल्दी चल। का? अरे मुरे बाप। कहाँ गा रे? तू सब तो लाठी ली ना, अरे। साला कुछ ना ले, हमका मार के खपड़ोई फाड़ दे। बगिया, बगिया में देख, बगिया में। हमार तो बियाह होई न। बगिया काम करा, या ही भैया एकदम ही बगिया में, हम ही अगुवाई हगे। देख, देख, देख। बगिया में देख। काम करा, जल्दी चारों बत्ती हेरा, हम लाठी लेके आवत है घरे से, हाँ? ठीक है। जल्दी करे। हाँ, जल्दी। देख, देख, देख। हमार काम बना। अरे। अब चली। पकिया में देख। अंदरवा हिल, देख बैठे त नाई बा। कहाँ? अरे पकड़, पकड़, पकड़! अरे पकड़! ए तेरी, कहाँ गई एकदम? ए, ते भाग के जा, मामा के यहाँ काम कर, हम जाते हैं वो मुटु उनका सब देखे। ससुर के नाती हल्ला मचाया। ए भैया, यार, भागा था। मारा बरसाई लाठी ले खपड़ोई फाट जाए ओकर। कहाँ रे, इतना मोट लग गल, इतना चला है। अरे काका, एक दाँव मारब ओकर खपड़ोई फाट जाए एकदम काका, मारब। चोर ओर ना हो रे, सियार उआर यार। अरे जैसे हम बैठे उसे खड़खड़ान भागे तोहरे सब कहती लइके। सियार रहन। सियार रहन। हमारे इतनी अच्छी नींद आ रही है, हम कहे बतावा, चोर, चोर, अब काका, रात बिरात का मालूम, सियार खड़खड़ान, हम तुरंते पहुँच गए। का बहुत जान ले। परेशान कर। अरे काका, एकदम जान ले, हमार तो जीव धक होइ गया। अरे तोहरे सबके लड़कइया में देखत हा, चोर हमरे लड़कइया मनई। चक्कर में हगऊ मूतब पहाड़ होइ गया है। सोवे पहाड़ करे यहाँ। इस बुढ़ौती शरीर हमार ये है। अरे जान ले, एकदम गटई हमार सुखाए के हुआँ भाग गया है, तोका सक बताए लिया चले। आवा झुल्लू काका बैठा। ए भैया मामा। मामा हो। परेशान हो जाते हैं। अब पानी पियावा हमका। जा पानी ला। हाँ, पानी हाँ भैया, पानी पियावा। हम तो गए, हम तो कहे आज हमरे गांव चोरी भा, एकदम जान ले हम बर्बाद हो गए। बनाए चला ना सब ऐसे। अरे भैया, हम लुट गए, बर्बाद हो गए। अरे भैया, अरे भैया, हम एकदम लुट गए। का लुट गए? अरे जवन पनिया ना आवे का घरा में? पनिया ना आए भैया, जवन हम गहना गुरिया बनवाए रहे, सब उठाए ले गए भैया हमार। बाप हो। साड़ी ओड़ी सब खरीद के रखे रहे, सब घर बर्बाद हो गए भैया। देखी। अरे देख, देख, देख। यार, हल्ला मचाए बाहर गए अपने सब बागे में यार, पूरे हमार सब घर खाली होइ गई भैया। अरे भैया, लूट लेन। हमका लागत है कुल लूट ले। के का पता रहा भैया, हमरे किए के सोना चांदी बात रखे हैं। ठीक है मामा, हमका ही शंका होता है, वहर चोर आइन, चोर हम तो चोर खरीद दे रहे, लेकिन पछवारे पछवारे आए गो सारे लूट के लेके भाग ले। लेकिन हमका एक शंका बा। का? का है काका, बताइए। आए? ई क्यों मनई आपसिन दुश्मनी साधत है? देखा हम नहीं, नहीं, गलत बात है, गलत बात है। चोर से केहू मिले अब जरूर। नहीं मिले कि ना, देखा हम सब पूरा सब जने घरे के मालिक, गांव देश के आदमी सब भागे बागे में। देखा ही, अपने अपने घरे चला ना, हियाँ बैठे। सही कहा था। मामा तू सबर करा, ठीक है, टेंशन जिन ले, पहले हम आपन घर चेक कई का आई तोहका बताई। हम वो देखी ना आए, हम ओरो भैंसिया। अरे काका, फिर चोर आ गए। ए मामा, जल्दी बहरे निकरा। अरे ए विधायक, भाई ये विधायक। विधायक कहाँ गया? ये झुल्लुर काका। अरे का भो रे? अब झुल्लुर काका। ओ ये को? हाँ, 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 हाँ। अरे राम हो। गजब। फिर आ गए। आज हम जान ल पेशाब कर जैसे गए भाग। अरे भैया। वैसे खर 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 20-22 मिला। पकड़। अरे यही बगिया में। 20-22। राम से रे। 20-22 मिला। अरे बाप, अब की जान ला मारब खपड़ोई फाट गए। अरे पकड़ तो बताई। लेकिन एक चीज फिर गड़बड़ाई गया। तोका सब बोलावे चक्कर में हम लाठी भुलाई जाए। अरे तो लाठी हरदम भुला, जल्दी लेके आओ लठिया ता। यही बागी में जल्दी लेके आओ। लाठी। देख, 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 झलियन देख, हिम्मत देख। यही कते होए। कहाँ गई मोनालिसा? आज कहूँ सबका भेज दी नहीं बागी में। तू यहीं विधायक के घरे में जा, जितना सब पाऊ साफ कर दू। हम लाठी लेके जात ही यहाँ। पकड़, मार डार, काट डारा बाजो का एकदम थोट के थोट एकदम मार के गए कहाँ? अरे कुछ ना आया है रे, दो ठे सुअर बझार रहे हैं बगिया में। अरे बाप रे। बड़ा बड़ा मोट मोट। खर, खर, खर। ताजा ताजा दो ठे सुअर रहे। हम एकदम परेशान हो गए। तै कौनो चीज देखते ना, हुआ यार, सुअर यार, सियार है, ये हल्ला ही मचावत बस। अरे, परेशान कई धई दे बा। पूरे गाँव के सो पहाड़ होइ गए बा। पूरे गाँव के हमार नींद ना पूरी होत बा। बतावा। नहीं भैया। हमार यार एकदम जीव धक होइ जात है तोका सबका। आराम हो। एकदम परेशान कइ देई तोका सबका हम। अरे गर्मी चढ़ गई रे। हे विधायक, अरे विधायक। गंगू परेशान कर धइ देहे बा। विधायक, एक बेना लावा, हमरे गर्मी चढ़ गई बा भैया, हमका बैठे दे रही। बैठा। अरे राम। बहुत परेशान होइ जाए खोत है अपने सबका। का बा रे? का भा? अरे राम हो। हाँ? हमार घरे लूट ले गए। अरे राम। अरे बाप रे। अरे राम रे। कैसे होइ गए भैया? चोर ले गए नहीं है। देख, देख, कमरवा खुला बा का? अरे भैया, ये देखो, अरे देख तो। अरे राम हो। का होत है गौना में? का भा भैया? अरे जब जब तक डरावत। अरे काव काव रखे रहे भैया? का अरे भाई? भैया, जौन कुछ रहा, अरे राम हो। मलकिन ये रखे रहे। अरे राम। ये दिन देखे से पहले हम काहे मरि ना जात है? सोना चांदी ज्यादा ना रहन है। अरे ये दिन देखे भी तो हम जियत है का रे? भैया। अरे राम हो। अरे राम हो। अबे हमार कल लूटा, तोहार लूटा है। अब हम का करी भैया? हमका बहुत दिल की धड़कन होती है। नहीं, इसका बेना मारा, पता बेना हमारा मारा। लूट ले। नहीं, बेना मारा। अरे। कहा धुल्लू काका कुछ ना होए। हाँ? तो का कुछ ना। अब एका जान ला भैया, बेकर हल्ला मचाए के जने भरे बहरे जिनने करे। देखा वहाँ कैसी जात काम करा। लूट उठा था। हम अपने घरे जाई देखे। हाँ, चल, जा अपने, भैया, जा देखा ना, फिर लूट उठे। चला अपने अपने घरे, चला। ए काका, चला अपने अपने घरे भैया। हाँ भैया, गंगू, चला। अब एका जान हमका पूरा चला भैया। होता है। जा भैया, घरे में सोवा। सरवा जब जब घरे ना तो मेहरारू लड़के बच्चा तब तब गाँव चोरी भैया है। कतौ हिक त हाथ ना आइबा। काहे जा भैया, सब कह दे सो, जा तू जा। इतना बड़ा से इतना बड़ा तक हम रहे, आज तक कभो चोरी ना आइब है, लेकिन हमका पूरा डाउट है, गंगुए मामा, बुझलू, काका, तू का बन बना दे, जा घरे जा। चलो ठीक है। हाँ, चला। उधन के रुका बोलाई, हमका कुछ दाल में काला लागत है जरूर। हाँ, रुक जा तो। करे हे विधायक का ममुआ चोरैया, अरे सुनत है रे? अरे हियाँ आओ तो। आइए, का भा काका? अरे लूटे नाई, हमका एक चीज के शंका बा। का काका? दिमाग लगावा, अपना सब जब जाइत बागी में, ई गंगुआ तब घरे आवत है। हाँ, कहा त लाठी के बहाना लइके। अब कतौ एका हिक त हाथ ना आइबे लूट में। काका, सुना। हाँ? हमार लूटा पहिले, पहिले इनकर लूटा, ओकर बाद हमार लूटा। तो ओकरे बाद इनकर लूटा। अब के नंबर हमरे ही लागत है। एक काम करा, जाने, अब की जब वो आवे हल्ला मचावे, तो हमका सबके जानता बागी में चले के है, लेकिन जब वो काहे लाठी लेके आवत है ना, वही पीछे हम तुम चलावे के है। एका देखे के है, का करत है। हमका पूरा आशा बा। जब अपने सब लौटे रहे, तबे आवा। चला, ठीक है, ठीक है, चला, आराम करा। इन्हीं कहाँ रह गया, अभी तक आए ना है भाई। संझा केउ देख ले, मार के सन कई दे के मिले आया है कौनो से। बीड़ी पियता बैठे के? अरे, हम तोहरे आशा लखत हई, एक तो पूरा गाँव के मनई अबे जागत हा, तू का करत रहो इतनी देरी? देखा, एक काम बताई। हाँ, जौन लूटे ओका सब देखो ना। सुना पहले, मामा के लूटे त पूरा हमें गहना ही गहना मिला है। अरे बाप रे, मजा आई। विधायक के लूटे त उहाँ 25,000 पैसे पैसे मिला है, एकदम मनी मनी। अब सबको लूट ली नहीं। अब एक काम करा, हाँ। अब की आज तोहरे खियाँ एक नंबर लगा, जौन तोहरे बाबू चाउर निकारे, हाँ? ओका चाउरो रखे हैं, हाँ, वही पैसो जौन कुलेत्ता चुरा चुरा दीने, ओका लूट लेब ना दोबारा। अब एका जान ले, 2-3 लाख काम होइ जाए, नवरात्रि में अपने से भाग चले हुए नेपाल, घूम घाम के आए हुए, हमरे तोर ऊपर के शंका नहीं कर, तू कह दे जाते कामे से। कामे हम तो कह दे, हम चला ठीक है, आज तोहरे खियाँ एक नंबर है, ठीक है? जा, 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 निकला था, मैं कहती निकली। हम हल्ला मचाऊ, तू आपन एक्टिव रहू घरे में, आज बहरे जिन निकरू। अरे काका, जान ले तोका सबका हम जल्दी जल्दी में उठाए, इनका उठा के ले चला बसे। ये काका, ये बतावत है, गाड़ी आज सवारी में खड़ी बाटे। पूरी गाड़ी आज सवारी में। अरे अच्छा धुआं धुआं होत रहा ना, हमार देखते मार के छतिया फाटे लागा। पूरी एकदम जान लग गाड़ी फर्क लाए सब। देखा, हमार राय माना, पुलिस बोलावा। पुलिस ना, पुलिस ना। पहले चला पकड़ के बांधा जा। पहले अगर मिल जाए तो पकड़ के ना चला। बांध दो। हाँ, एक बात है, देखा, लूट भई है, उसे हमका तोका बरामद करे के है। पुलिस के हवाले कर देबे त पैसा कुछ पउबे ना। पुलिस हमका ऊपर। सही है। चला, सबके चल। हम आवा बतावत है, ऐसे आवत जा सबके भाग के। चोर का अफवाह में हमार जान ला। चला। जल्दी जल्दी कर काका, अब जान ले, आज एकदम हम छोड़ब ना यार, पूरे गांव तोका सब बर्बाद करे है। सुन रे, गाड़ी के नंबर नोट करे पहले। हाँ, पहले। चला बताओ। अगर भागे होगे नहीं है, तो गाड़ी के नंबर सबको बोला, चक्कर में हम लाठी भुला जाए। अरे, तो लाठी हम कुल्हरी लेके आवत है। तो कुल्हरी लेके आओ जल्दी। कुल्हरी लेके आवत है। यही बात देखत रह जाया। हिल, ऐसे सोझा मार। जल्दी चल भैया, अपन काम कर ले। ए, सुन रे, हे मोराव। अरे, बागी में न जा, ऊ गवा, जल्दी से जल्दी चला, नाहीं तो बहिन लूट ले। घेरा बनाया, भाग न पावे। जल्दी चला, जल्दी मामा, जल्दी पकड़ा। हाँ, ओकर ताड़ा कहाँ जात बा, केकर घर लूटे। अरे बाप रे, अरे ई सरवा इतना बड़ा चोर है, हम तो जानी न पाए। एकरे साथे और कौनो मिली हो। जल्दी जल्दी चल, पैसा लेके एकदम। अरे बच्चा, हमका पूरा शंका रहा कि यही चोर है, जवन पूरा घूम घूम चोरी करत है। अरे नहीं, ये का हुई? धरत रहे हम, का धरत रहे। ओकर हुक निकाल रहे हो, कवन यार? छोटे बाबू, अरे हम कुछ नहीं करे। दादा। भैया, हमका जाए दे, भैया। अरे, नहीं करे, रुक, भैया। रुक, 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 रुक जा पहले। करे, अरे करे, तोर इतनी बड़ी मिजाज, अपने घर में चोरी करावत है। हमका एकदम ऐसे हम कुछ नहीं करे भैया। बात बताओ, तोका हम इतना पढ़ाए लिखाए, चोरी करे के पढ़ाए, हाँ? अरे भैया, ओकरे चक्कर में परेशान यार। बतावा तू का कह जात रहू? हम आशा काम करते हैं बाबू, तू आशा बनत जा। तू रात रात चोरी करत जा, हाँ? 25,000 भैया। तू अपने घर घूमत या फार्चूनर पे, अपने घर में चोरी के घूमत या तू, तोहरे से बिटिया हम टांग देबे फांसी। नहीं मामा। मारे का? एकर इतना मार के। ए, रुक जा रे। रुक, रुक, रुक। ए, उखाड़ के मार। ओकर इतना पढ़ाई लिखाई, इलाहाबाद भेज रहे पढ़ाई लिखाई, तू गाँव में आए चोरी, चोरी करत जा, चोरी करत जा, आए, चोरी। हम ये पढ़ाई। तू ज्यादा अपने मन को हो गई रे, हाँ? तो चोरी करबे, चोरी करबे, चोरी करबे, चोरी करबे, हाँ? चोरी सीखत जा तू, हाँ? चोरी सीखत जा, हाँ? चोरी, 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 चोरी सीखत जा, हाँ? चोरी सीखत जा, चोरी सीखत जा, चोरी सीखत जा, हाँ? चोरी सीखत जा तू, ओकरे लिहाड़क साथे तू बर्बाद जा। और चोरी करबे? का कहू? बताओ। हमरे की चोरी के तंग रहे ना। अरे मामा, तो हाल लइ जाए, सब दइ दे। रात भर चोरी लइ जाए, चोरी। आशा काम करती है। हाँ? केस लग जा, बाबू, केस लग जाते हैं। हाँ? रात रात केस लग जाते हैं। तो हाल लइ जाए, लइ जाए, दइ दे भैया, छोड़ दे भैया, जाए। केस लेबू, केस लग जाती है तू। हाँ? ए, एका मार दो, ये मार दो, चार पड़ा का। हाँ? मार दो। बताओ। हैं? तू चोरी, चोरी करत गया, हाँ? ए काका। चोरी करत गया तू? हाँ? मार एका, एका मार। एका मार, भगा दे घर से। मार एका, कतौ लटका दे तो। बतावा। अरे भाई जी, हमसे कहा कि आशा काम करते हैं बाबू, केस लग जाते हैं। बतावा। मया का तो काम एकदम मारा मन टूट जाबू तू। मया लागत है इनका। भगा एका हमरे घरे से। घरे से निकाल दे। भगा। भाग, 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 भाग। बेदखल कर। भाग। बेदखल करे से भाग, औलाद। भाग। भाग, ओके साथ तू भाग। भाग। मार धन के। तो भैया रे, सबको नमस्ते। ई वीडियो खाली मनोरंजन खातिर बनावा गा है। आप खाली मनोरंजन तक लेइहैं, ना कौनो धर्म का, ना सरकार का, ना केथो का गुमराह करे का और ना किसी को बदनाम करे का, हमार सबका कौनो ऊ नाई न। तो एक नाते ई वीडियो खाली मनोरंजन के तौर पे है, तो एक नाते मनोरंजन के तौर पे लेइहैं। और एक चीज बतावे चाहित भैया, कौनो अफवाह में अपन घर खाली जिन छोड़त। बिल्कुल, घरे विशेष ध्यान रखा। होता है आप सबके, पहले अपन घर संभालें, बिल्कुल। जौन होए बाद में ओकर देख लेंगे। सही कहा। लेकिन और पूरा घर खाली छोड़ के केहू पीछे जिन भाग जाए, हल्ला मचाए। एक नाते अपन घर खुद आप अपने घर के गार्जियन होए, मालिक होए। भैया जयराम जी की, अगर कौनो यह वीडियो से कौनो बात का आप सबको बुरा लाग होए तो का क्षमा चाहिए। वीडियो खाली मनोरंजन के लिए है। जयराम जी।